अरे ले जाएंगे, ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया। अरे बाऊ, केहू दिलवाला हुओ तो दुल्हिन लइके आओ, जयमाला बेचित ह मंदिर मा, बियाह कइके फ्री मा लइ जायो। पता नाहीं काहे काहे सारे क हमार तो नसीब है नाहीं कि हमार बियाह होइ जाए, तो देशो दुनिया के मनई जरि मरि गा हैं। अरे लावें लवंडी, जयमाल पर आवें, हमसे खरीदें, बियाह करें, लइके जाएं, आपन ना सही दूसरे के तो होत देख ली। अरे, ई तो हमरे साढ़ू के लड़िकवा लंठुआ हियाँ का करत ह मंदिरवा मा? अरे, अरे मौसिया, पाए लागी, पाए लागी, लेबो जयमाला? हम्मे अब जयमाला क कवन काम है, तू हियाँ का करत हो बैठ के? हे मौसिया, का करी, आपन बियाह होत है ना, यह तो दूसरे का बियाह होत है, केस देख ली। यही बहाना हमार रोजियो रोटी चली, दुई माला केहू खरीद लिहैं तो हमार खर्चा चली जाई मौसिया। लागत है एकर पगलवा लंठुआ के बियाहवा कहूँ कराए देब परी हमें। हाँ, निगाही में एक बियाह नाचा, और पढ़ाई लिखाई है बिटिया के, लेकिन वो है गरजू। ना हुआ वही वापस कह के एकर कराए दी। मौसिया, कुछ कुछ तू अमरीश पुरी घत लागत हो। सुन, सुन, बियाहवा करबे तो आपन लंठुआ। अरे हमार मौसिया, हमार बियाह कहाँ होए पाई? गउँवा वाले भाजी मार देत ह, पागल है सार, बौदा है सार, बम्मड़ है सार, बैल है सार। जब तोहरे दिमाग में इतना आई है कि पेट पाले कत्ती लाओ जयमाला बेची, चार पैसा मिली, ओसे खर्चा चली, तो एका पागल नाहीं कहे जात। रहू, हम तोर बियाह कराई दिया। अब्बे कब्बे, आज क आज। अरे मौसिया, तब तो ई मलवा अब्बे काम आई जाई। अरे हमार मौसिया, हमरे मौसिया की जय हो, जय हो। शादी होने के बाद। अरे हो देखो यार, वो लंठुआ अपने गाँव जात हो, ई एकर सारे का सुहाग रात मनावे के टाइम होत है, ई कहाँ हरिया हरिया घूमत बा यार, तनिक बोलाओ तो। हे लंठुआ, हे, हे, हे लंठुआ, अरे हियाँ, हे सुन, हे लंठुआ। पागल बौदा है ये है सार। अरे कोहो लंठू, तनी हियाँ आओ तो। अरे, ई तोहार बियाह हुआ होई के तोहरे सुहाग रात का टाइम आवत है, तू हियाँ कहाँ घूमत हो? तो का करी, तोहरे लोग बताओ। अरे, हमरे लोग का बताई? जाओ, कुछ मर मीठा खरीद लियो, चाहे कौनो सर सामान खरीद लियो, खाली हाथ मेहरारू के लगे ना जायो, कुछ लइके जायो, कुछ दइके आज कोठरी मा हले के चाही। हाँ, कदो मुँह मीठा करे वाला चीज ले लो, कदो कुछ चाहे पहिनावा ओढ़ावा वाला, हाथ में पकड़ाई दियो, तब मेहरारू से बोलो बतुआयो। हाँ, ई बात है, तब जाइत ह बजारे। अबहीं दुकान बंद नाई हुई, यही लगारे कुछ लइ लिया, तब कोठरी में हलब। हाँ, हाँ, जाओ, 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 अभी सौंके रहना, देर होइ जाई, जाओ, बंद होइ जाई दुकान उकान। जाइत ह, कुछ खरीदब। अपने मेहरारू कत्ती हम खरीद लिहन जलेबी। एसे अच्छा तो और कोनो मिठाई होइ नहीं सकत है। रसेदार, चाशनीदार जलेबी खियाइब अपने मेहरारू का आज। जलेबी खवा के मनाइब सुहाग रात। अरे my darling, how are you? कहाँ थे अभी तक? लागत है हमार मेहररुआ हमरो ले पागल ही। एकर होरहा खाए के मन कहत है। होरहा का करबू खा के? देखो तो कती जलेबी लाई। अरे बाप, निहायत निराल भ्रष्ट गंवारे मिल गए का? How are you का मतलब होरहा समझत हूँ। अब तो लागत है निराल बगुआ पगले पाए गए हम। आखिर तो चलो कौनो बात ना है, देखे में लागत हम भोला भाला। अब इन्हीं के साथे अपन जिंदगी काटब। पढ़ी लिखी है, थोड़े बुद्धि विवेक का प्रयोग करे पड़ी हम। कुछ भी हुआ तो अब इन्हीं हमार पति हुआ, का करी। ले तू मीठी मीठी प्यारी प्यारी जलेबी खा, होरहा का कर मांगत रही? हम तुहैं मुँह देखउआ दीत है का? चलो अच्छा, कौनो बात नहीं, जितना तोहरे सूझा बहुत अच्छा किहो। एक सप्ताह बाद। बहुत नीक तू ही बनाए बाटू दालिक दुल्हवा, दालिक दुल्हवा तू धई दियो ना, धई दियो दालिक दुल्हवा, तू अब ढाक के दालिक दुल्हवा धई दियो, हम तीन टाइम खाब। लागत है हम्मे समझावे के परी ना कि तीन टाइम खाए कत्ती कौनो चीज बहुत मेहनत करे के पड़त है, तब आवत है घर में। यह कुल का मतलब समझते नहीं है कि आवत कहाँ से है। सुनो, सुनो, एक बात समझाई। ई तीन टाइम दालिक दुल्हा बनवाए हुआ खाए कत्ती, चलो ठीक है, कौनो बात नहीं है, लेकिन दिमाग लगाओ कि ई आवत कहाँ से है। पिसना पिसाए के आवत है, दलिया खरीद के आवत है, नोनवा खरीद के आवत है, तब बनत है। तब बनत है तो एका कत्ती अच्छा ई बताओ, ई कुल तब आवत कैसे है? हाँ, हमार मेहररुआ लागत है हमार परीक्षा लेत ही। ई ऐसे आवत है। ऐसा नाहीं आवत है, ई पैसा से आवत है। और पैसा पेड़ में तो फरत नाहीं कि ढकिया मौनी लेके जाओ, तूरी के लेके चला आओ। ओका कत्ती कुछ कमाए धमाए के परत है, मेहनत करे के परत है। हाँ, देखो सब दूर दूर कमाए जात है और केउ केउ घर ही से कमात है। तब अब देखो तोहरो शादी ब्याह होए गए, अब तुहू का कमाए सोचे के चाही। अभी हमरे दोनों जने अकेला है, कल का लड़के बच्चे होइहैं तब कैसे खवैबो जियैबो? वह कुल कत्ती कौने चीज का जरूरत परी? पैसा। तोहै तो कही था, जाओ ना, यही कौनो धंधा कर लियो। और एक चीज और जान लियो, कौनो चीज अगर 1 रुपया का है, तो वसे 2 रुपया कमाए सोचियो। ठीक है, अब हमरे समझ में आए गए। कौनो चीज अगर 1 रुपया का है, तो हम 1 रुपया की चीज से 2 रुपया कमाए के सोचब। अब जाओ अपने दिमाग से, जौन तहार मन कहे, तौन धंधा कौनो कर लियो। अब हमरे समझ में आएगा, हमार मेहरारू कही से 1 रुपये की चीज से 2 रुपया कमाओ। गन्ना काटी लाइन खेते में से, अब 1-1 रुपये की जगह 2-2 रुपया कमावे गन्नवा से। लइ लियो गन्ना ताजा ताजा, रसीला रसीला, मीठ मीठ जूस वाला। एकदम जैसे छिलबो या कुल्ला गरारा करबो, तैसे मुँह में पूरा पानी भर जाई। मीठा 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 मीठा। रसभरी गन्ना, रसभरी गन्ना, रसभरी गन्ना। पूरा चाशनी है, चाशनी है, चाशनी है। अबहीं केहू ना देखा परा। हमें तो कमाई के कैसो अपने मेहरारू देखावे क है। कहे रही 1 रुपये की चीज रहे तो उसे 2 रुपया कमाए के कोशिश करे के चाही। अरे हे सखी लोग, ये देखो, अरे कितना रसीला रसीला बढ़िया बढ़िया गन्ना काट के बेचत है। सकलिया से देखात है बौरहा है, चलो मूस लिया जाए। अरे गन्नवा देख के तो हमरो लालच लागत है। पैसा तो केहू जनी नाहीं लिया है। अरे कौनो तिड़गिम्मा लगा के लइलो, बौरहा देखात है। हाँ, और चलो घरे बैठ के चूसा जाई। लइ लो, लइ लो, ताजा ताजा गन्ना, रसीले हैं, रसीले हैं, मीठे हैं, मुलायम हैं। बाजारी में से, भीड़ी भाड़े में से, अलगे थलगे राही में आएगा है कि बहन ले, बिटिया ले, मेहरारू ले, लजाए ना। लइ लो, लइ लो, ताजा ताजा, मीठा मीठा, रसीला रसीला गन्ना, रस भरी, रस भरी, रस भरी। सुनो, कैसे देबो? मेहररुआ हमार कहे रही, 1 रुपये की चीज में 2 रुपये कमाए के सोचे हो। 2 रुपया का एक टुकड़ा गन्ना। ओ, 1 रुपये के एक टुकड़ा गन्ना दिए चाही, काटे हो कुल। हाँ, दुइये गन्ना में फैकड़ा फैकड़ा करे हो तू। तब सोझे गन्ना 20 रुपये का एक ठू, तो जब काटे है तो 2 रुपये का एक ठू। अच्छा सुनो, यह गांव के बगल सड़क पार जौन गांव देखात है, वह गांव हमरे लोग का हुआ है। और हमरे चारों जनी घूमत टहरत यही बार आए रहनो, पैसा 1 रुपया नहीं धरे ही लगे। एकदम से उधार दे दियो, रात बितायो, भिनही पैसा ले जायो। हाँ, और हम अगर घर तक आए गयो तो 2 रुपया का एक टुकड़ा गन्ना दिया था, हम तुम्हें 4 रुपया ओकरे बदले दे दिया। ई तो हम बहुत फायदे में हो जाब। हमार मेहररुआ कहे रही कि 1 रुपये की चीज 2 रुपये में बेचो, यहाँ 2 रुपये की चीज 4 रुपये में बिकाई, तो बहुत परता परी। लेकिन तो हम तोहरे लोग के घरा कैसे चीन्हब? सुनो सुनो, हमरे घर के आगे आँखी का पेड़ है, आँखी का। हाँ, और हमरे घर के आगे दांते का पेड़ है, दांते का। और हमरे घर के आगे खूने का पेड़ है, खूने का। और हमरे घर के आगे दही का पेड़ है, दही का, दही का। अरे बाप रे, सुनिका चकरा गन। अरे दही संभारो। हे सखी लोग, ई तो लागत है ना बेहोश होइगा हमरे लोग का बतिया सुन के। आओ चली ना, लइका भाग चला जाए। हमरे लोग का घर पइबे नहीं करी, जौन जौन में कह दिया है। हे हाँ सही, भाग चलो, भाग चलो, लइका भाग चलो। चलो भाई, भाई हाली। हाँ, हाँ, चली था। अरे बाप रे, ई तो हमार गन्नमा लइका कुल भाग गई। अब तो हम इन्हन के घरे वरे नाहीं जानी था। कौनो कह दीस खूने के पेड़ है, कौनो कह दीस दही के पेड़ है, कौनो कह दीस दांते का, कौनो कह दीस आँखी का। ऐसा कैसे हेर पइबे? जाई था एकर मतलब अपने मेहररुआ से पूछब। कुल लइका चली गई उधार है। हमार बहुत जोर जोर मूड़ पिरात है, हम सूतब। लागत है कमाए धमाए नाहीं पाए, कुल के बतावत नाहीं है। अच्छा चलो कौनो बात नाहीं, आज पहला पहल दिन रहा। यह मुड़वा बहुत जोर जोर पिरात है। चलो अच्छा तब सूत जा, लेट बैठ जा, चलो चलो हमहू लेट जाए, चलो। मथो तो नाहीं तहार गरम है। अच्छा आओ चलो, जब मुड़वे पिरात है खाली तो चलो सूत जाओ। एक बात कही? हाँ हाँ कहो कहो। तू तब से देखी तो बहुत परेशान नजर आवत हो, कुछ कहा चाहत हो लेकिन कह नाहीं पावत हो। अच्छा बात कहा, कहो। यह बात है ना कि कलिया लइ ग रहन खेतवा में से गन्ना काट के बेचे, तब तू कहे नाहीं रहो कि 1 रुपये की चीजी से 2 रुपया कमावे कोशिश करो, तो एक टुकड़ा गन्ना का 1 रुपया गन्ना के हिसाबन काटे रहन, 2 रुपया बताए रहन, और तीन चार ठो बिटिहनी आई खरीदे, तो मनहरे उधारे लेके चली गई। अरे बाप रे बाप, उधार? तब्बे तो देखी थे तो उथलत पुथलत हो, तोहरे नींद नाहीं आवत है। तो मने राह पैड़ा जानत हो घर वर का है, कहे रही कुल बाद में दिया। बताए रही कुल, लेकिन तो जाए ना मिली घरा तक। अरे गौवा तो बताए होइहैं। गौवा कुल कहे रही, सड़किया पार जौन देखात है उहे गौवा हुआ। तब का तो आसान तो है, अब गाँव में जाए भी नहीं, अपन वसूल लिहो। बिटियवन का तो चिन्हते होबो। बिटियवन का चीन्ही था, लेकिन तो हम घरा कैसे पइबा? घरा का कुछ निशानी उशानी बताए रही बिटिया कि नहीं? अरे अब हम का बताई, निशानी बताए रही, एक मिली कहिस आँखी के पेड़ है, एक मिली कहिस दांते के पेड़ है, एक मिली कहिस खूने के पेड़ है, एक मिली कहिस दहू के पेड़ है। आँखी के पेड़, दांते के पेड़, खूने के पेड़, दहू के पेड़, एकर मतलब का होत है? हाँ, मिल गया आइडिया। एकर मतलब तू जानत हो? एकर मतलब होत है जैसे आँखी के पेड़, ओकरे दुआरी पर नरियर के पेड़ है, नारियल का। देखो नारियल जब फोड़ो तो ओकरे दू ठो आँख नाहीं बना रहत है, तो जेकरे दुआरी देखियो कि नारियल का पेड़ है गरिकोलक, तेकरे दुआरे जायो तो वहीं तुम्हें बिटिहनी मिल जाई। और जवन कहे रही दांते का पेड़, वो जानत हो? अरे ओकरे दुआरे पर अनारे के पेड़ होई। जब अनरवा फोड़ो तो ऐसे दतवा का देखात नाहीं का उठ वही में रहत है दांते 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 बिया, तो ओकरे दुआरे अनारे के पेड़ होई। जब वह बिटिया के दुआरे जाबो तो मिल जाई, जेकरे दुआरे देखबो अनारे के पेड़। और खूने का पेड़ मेहंदी के पेड़ होत है, मेहंदी का। जब मेहंदिया पीसो तो लाल लाल खूनवा निकरत नाहीं है, हाथों में चढ़ जात है। पहले के जमाना में मेहंदी ऐसे पाता तूर तूर पीसा, सब हाथ में लगाओ, खून लाल लाल चढ़ जाए। तो वह लड़किया के दुआरे पर मेहंदी के पेड़ है, ही नाते कहीं से खूने के पेड़। तो दहियो के पेड़ बा? दहियो के पेड़ के मतलब नाहीं जान पाए, ताड़ी, ताड़ी। ओकरे दुआरे ताड़ी पेड़ है, जौन तड़िया निकारत दही वागत रहत है। अच्छा, अब हम पक्का है पता लगाए ले जाब उनके लोग का। अब हमार रुपया उधरवा मिल जाई ना, जौन उधार करी ही? हाँ, जब पता पाए जाबो तो मिल जाबे करी। तब तो एक जनी कहे रही ना कि 2 रुपया के बदला तुम्हें 4 रुपया दिया, और देखो कै रुपया हम लइका आई। तू पहिले में कहे रही 1 रुपया की चीज 2 रुपया में बेचे के कोशिश करो। अच्छा ठीक है, सूतो, सबेर होए दियो, तब जायो, तब लायो। तुम्हें मिल गया ना जवाब? हाँ, हमें जवाब मिल गए। हमार मेहरारू बहुत होशियार ही। क्या भाई, क्या भाई, हमार पैसवा उधार दे दो, हम आने आ हई। अरे बाप रे बाप, ई तो बौरहवा कैसे इतना होशियार होइ गए कि घरा पाई गए। जौन जौन मेर हमरे लोग बुझौली बुझाए रहन कि बड़े बड़े न जान पावन। देब तो नाई पैसा, आजो अन्हे चाहे जौन होए। लाओ, हमार पैसवा दियो उधरवा। 2 रुपया के बदला 4 रुपया दियो कहे रही हो। ऊ सुनो, ई यह समय हमरे पैसा नाई है। कोयला ले लो हमसे, कोयला। कोयला ले ली? तुमसे हम कोयला काहे ले ली? पैसा दियो कह रही हो, पैसा दियो। देखो, ऐसन है ना, यह समय हमरे पास खाली कोयला है, कहो लाइ दे दी। धरे रहो अपन कोयला, मने हम कोयला लेवे आई कि पैसा? अब की बार अगर दोबारा आइत है तो हमार पैसा हमें चाही। जाई देखी दूसर की बिटिहनिया घरा। बाप रे बाप, ई तो पगलवा आई, देखा हम कैसे घरा जानत जानत। लो हमार पैसवा दियो तो, तुम्हें जुरते देख के चीन्ह गए। अरे सुनो, ई पैसवा तो इन्हें दिए बनाए चाहे जौन हो, आज काम रहे है। रुको रुको, 1 मिनट, आइत है। हेलो ना, हेलो, हई पैसवा के जगही पर हमसे दहियो ले लो, दहियो। पैसा नाई है समय। हम कुछ नाई जानित, हमें पैसा चाही। तो कहित है समय पैसा वैसा नाई है, तंगी है, दहिया ले लो ना। तब धरे रहो अपन दहियो, जब तोहरे पैसा होई तो हम बिहान आइब, इंतजाम करे रहो हमरे पैसा। पैसा लेब, दहियो नाई लेब। क्या भाई, क्या भाई, क्या भाई? अरे हमार पैसा दे दियो। अरे बाप रे बाप, ये अड्डे बड्डे पता बतावा रहा घर का, ई बौरहवा कैसे घर पता जान गया? अब आपन पैसवा मांगत है, पैसवा तो हम दिए बनाए चाहे जौन होए। लाओ, बिना देर किहे हमार पैसा निकालो। सुनो, पैसा हम तुम्हें एक शर्त पे दियब। अब कौन शर्त? अभी तो एक शर्त तोहरे लोग लगाए रहे, केहू कहिस आँखी के पेड़ है, केहू कहिस दाँते के पेड़ है, केहू कहिस खूने के पेड़ है, केहू कहिस दही के पेड़ है। और हमार मेहरारू ई तो कहो हमें बुद्धि लगा बताए दिस पता कि हम आइ गए। तब भाई तो सोचित है कि बौरहवा के इतना होशियार मिल गए जे पता है लइ गए। लागत है बौरहवा बहुत होशियार मेहरारू पा है। रहो दूसरा शर्त दाबी, देखी कितनी होशियार मेहरारू पा है। सुनो, हमार अभी सोना है, यही से हम पैसा ना दे सकी था। एकर मतलब? जाओ, जब एकर मतलब जान जाए तो आए तो पैसा दे दिए। पगलेटवा, गए भाग के। ए, लाओ हमार पैसवा दियो तो। अरे बाप रे बाप, बड़े बड़े ना आए पोते जौन में पता बताए रहन हमरे लोग, ई बौरहवा कैसे हेरे पा आई गए। सुनो ई, अबहीं हमार चानी है और यह समय हमरे पैसा नाई है। एकर मतलब? जाओ, जब एकर मतलब तू जान जाबो तो तुम्हें तोहार पैसा दे दिया और 2 रुपये के बदले 4 रुपया दिया। तब तो जानो का ठीक है, एक जनी और 2 रुपये के बदले 4 रुपया दियो कह रही और तुहूँ कह दियो। चलो अच्छा ठीक है, बिहान आई जाई था बाबू, जानो डबल फायदा हुआ था। कहा भाई, लइका लौटे हो? तू घबराओ ना, ओहमे में से एक लड़की खाली कहे रही कि 2 रुपये के बदला 4 रुपया दियब जब गन्नवा खरीदत रही। और आज वही गोल में से एक लड़की कह दीस कि 2 के बदले 4 रुपया दियब, तो यानी जान लो कि डबल तिबल इनकम होए वाला है। लेकिन तो कुल मिली एक शर्त और दाब दी ऊपरा। कौन शर्त? तनी बताओ हमें। एक ठो कहिस, जब गन तो कहत ही कि हमरे पैसा ना है, हमसे कोयला ले लियो। और दूसर की? दूसर की कहिस, हमसे तू दहियो ले लियो, उहो कहिस हमरे पैसा ना है। और दोनों का कही? और ओन्हरे दोनों में से एक मिली कहिस हमार सुहाना है, एकर अर्थ बताई लियो तो तुम्हें पैसा मिल जाई। और जब चौथकी लगा गए तो कहती हमार चानी है। तो एकर मतलब दीस नाई क्यों तुम्हें कुछ? नहीं। सुनो सुनो, वो जौन बिटिया तुमसे कहिस कि हमसे कोयला ले लियो, एकर मतलब होत है कि ओकर मरद मर गया है। हाय बाप, जब वो बिटिया के मरद मर गया है तो ओसे तो रुपये मांगे लायक नहीं है बेचारी। और सुनो, और जौन दूसर की कहिस हमसे दहियो ले लियो, ओकर पाँव भारी है, उनके पेट में लड़िका है। तब ओकरे बेचारी पेट में लड़िका है तो वैसे के रुपया मांगी, वैसे वो खर्चा में परी आगे चल के। और सुनो, और जौन तीसरकी कहिस हमार सोना है, तब ओकर जान लो कि बियाह भा है, लेकिन अभी गवन नाई गा है। और चौथी की जौन कह रही हमार चानी है? वो अभी कुंवार ही, तो ओकर जान लो अभी चानी है। अब तो कुलिन का छोड़ के वही कुंवरकी दाबब। अब जौने बियाहवा नाई भा है, वही लगे जा, वही से गठाई। अच्छा तो ठीक है ना, हम मांग के लाइब चाहे जैसे। चलो अच्छा, कौनो बात नहीं, खाओ पियो सूतो, तब सवेरे जायो। हे, तू हमार पैसवा दियो चाहे ना दियो ना, आई गए हम तोहरे गाँव फिर से। आओ चली, हमहू तू कहूँ एकांते में कहूँ बतुआवा जाए। अरे, ई तू का कहत है, तोहरे डर नाई लागत है? गाँव के सबसे बड़े मुखिया का लड़की हम होई, यह गाँव के सबसे बड़े मुखिया का बिटिया हम होई, समझो? लेकिन तो चलो कौनो बात नहीं है, भोला भाला सीधा साधा पागल है बेचारा, एकांते में तनी भर बतुआइ लेकर मना राख दी, का बुराई होइ जाई? कौन पता का कहा चाहत है, इतना सोझा है। तो कहाँ एकांते में चल बोले थे? अच्छा, तू तैयार होइ गऊ ना? आओ चली तोहरे गाँव के किनारे जौन मंदिर है वही में, वही मंदिर के पिछमा। तो सुनो ई, हम यहाँ गाँव मुखिया के बिटिया होई, अगर केहू हमें देख ओख लीस तोहरे साथे जात, तो बड़ा अनर्थ होइ जाई। कुछ अनर्थ नाई हुई, चोरी चोरी चलो ना। अच्छा तो चलो जब तू कहत हो, लेकिन हम फिर आइ जाब टाइम से घरे। हाँ, हाँ, ठीक है। अरे, ये हमरे गाँव मुखिया के बिटियावा, ये कौने लवंडा के साथे मंदिर पिछवा जात ही? अरे बाप रे बाप, अब जुगना है, जब मुखिया के बिटिया कुल काम कर डारत ही, तो और कहू कौन कांड करे टाइम लागी। बाप रे बाप रे बाप। सोची था चली मुखिया से बताई, कैसे ऐसे तोहार बिटिया करत ही, देखना कौनो लवंडा के साथे मंदिर के पीछे जात हाथ पकड़ के, तो वो मुखिया तो हमें जान से मारी डारी। लाओ जाई मुखिया के सिरवरवन से कही, उन्हरे सारे मुखिया पहरूदार हुआ, डायरेक्ट उन्हने से कहब ठीक है, मुखिया से कहब तो बलि दे दी। हे बाबू, हे, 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 मुखिया के सिरवार, हे, ए पहरूदार, अरे जाना था, अरे मर्दे, अरे, अरे जो सुनबो बना तो सर से पानी आके घसक के गोड़वा तक चुई मर्दवा। सही हो, का बात है? अरे बाबू, मुखिया के बिटिया का देखना, तू लवंडा का हाथ पकड़ के मंदिरवा पिछवा जात हो। अरे बाप रे बाप, ये तो मुखिया के नाक कट जाई। हम जो डायरेक्ट बताए तो नाई ठीक है, तू बताई देबो तो कुछ सही रही। काहे से तू मुखिया के आगे पीछे पहरूदार हो ना। बाप रे बाप। अच्छा ठीक है, तो तू जाओ अपने रास्ते और हम जाई था बही लगा रे मुखिया लगे। हाँ बाबू, जनाई दो, नाई तो गाँव बिरादरी बात है। मुखिया जी, मुखिया जी, अपने गाँव का पंडित आपके लड़की का केहू लवंडा का हाथ पकड़ के मंदिर के पीछे जाते हुए देखी ना। अरे बाप रे बाप, ये तो तू गजब खबर सुनायो। पहरूदार, हाँ मुखिया जी। पहरूदार, चौकीदार, एक जिम्मेदारी सौंपी तो तोरे लोग का, मंदिर से अंदर न केउ जाए पावे, न केउ बहरे आओ पावे, तोरे लोग का चौकसी बरते खाए, वह केउ भनके ना पावे, और गाँव भर में पहरा दे दियो। ठीक है मुखिया जी। सुनो, मुखिया जी तो मंदिर के लगे हमार तहार पहरा लगाए दिया है। मंदिर के आरी बगले जे है, तेहर ओहर घुसके ना पावे, और ना तो मंदिर के केउ अंदर जाई और ना अंदर से बाहर आई। ठीक है, ठीक है बाबू, पेट का सवाल है, हमहू कुल समझीत है। हाँ तो है। का बताई, हमें तो मुखिया जी पहरा लगावक कह दे हैं गाँव में। का जनी वह लड़कवा के दोष है कि मुखिया के बिटियावा के दोष है। अरे हाँ, बड़े घर का बेटी हुआ, होइ सकत है केउ गरीब दुखिया के लड़का रहा हुए। अब हम काव बताई, हमार तो मन कहा था हम दिमाग से पहरा लगाई। का पता कोनो बौरहा बगोम लड़का रहा हुए, दबाव में चला गओ मुखिया के बिटिया के साथे। अरे हाँ, धनी अमीर हइये ही, जौन कहिए तौन गरीब दुखिया करबे करिए। लाओ पहरवा लगाई हम। जेकर बैला तुरान हुआ, आपन बैला बान्ह लिया। जेकर बैला तुरान हुआ, आपन बैला बान्ह लिया। कहाँ न कहाँ चला गए, इतना रात होइगा, अभी आए नाई। जेकर बैला तुरान हुआ, आपन बैला बान्ह लिया। जेकर बैला तुरान हुआ, आपन बैला बान्ह लिया। कौनो मनई जैसे पहरा दिया था, जेकर बैला तुरान हुआ, आपन बैला बान्ह लियो। एकर मतलब का हो सकत है? एकर तो अर्थ, एकर अर्थ हमें लागत है, हो सकत है कि, हाँ, हाँ, हाँ। एकर मतलब यह हो सकत है कि जेकर बैल बगवा मर्द हुए, तो हेरे कोशिश करो कि हमार मर्द है कहाँ। यानी कि हमें लागत है गाँव में केउ है गायब, और पहरूदार बेचारा पहरा लगावे के बहाना हिंट दिया था कि मने जेकर बैला हैरान होते आपन बैला बान्ह ले, एकर मतलब कि जेकर जवान पूत ऊत या कहूँ मर्द वर्द जेकर आज गायब भय हुआ घर छोड़ के, तो हेरे कोशिश करो। बेचारा हिंट दिया था। ला उठ के जाए देखी हमरे बैलू कहाँ है। यही सड़िया के ऊपरा के साड़ी और पहन ली, काढ़ ली एक ठो घूंघट, डबल साड़ी निकरी। का पता कहूँ हमें दिमगवे लगाव काम आई जाए। हे सिरवार, अरे बहरिया देखो हो, तू हरियर हरियर साड़ी पहन के मेहरारू आवत ही फल वल लइके हो। हे हाँ, अच्छा आवे तो चाहे जौन होइ जाए, ना मंदिर में हले दिहो, ना पैकरमा लगावे दिहो आरी आरी। अरे बाप रे बाप, ये तो पहरा लगाए है मुखिया बा। अब हम का करी? हम तो कुल वर छान मारेन, हमरे वर नाय मिले हमें। यह मंदिर भर बाकी रहा, जो कैसो मंदिरों में हले पाइत, चाहे परिक्रमा में लगावे पाइत, तो जरूर उन्हें हम पाए जाइत। चलो, बहाना लगाए है, देखी। हे पहरूदार, हमार बहुत दिन का मान्यता रहा और हमार व्रत पूरा होइ रहा। हमें यह फल चढ़ाए लेवे दो मंदिर में के। बस ज्यादा नाय, पाँच परिक्रमा करबे, पाँच परिक्रमा मंदिर के आरी आरी कई के निकल जाबे फल चढ़ाए के। नाय हमार फलित नाय होई, हम बहुत मेहनत से व्रत रहत रहन, गरीब मनई है। का होई हो? हमरे दुई जने हइये है ठाढ़ तो का बगदबे करी। कई लियो दे बेचारी पूजा पाठ, गरीब मनई ही कहती। अरे हाँ, कैसो जुहा उहा ला ही फल फरूट चढ़ाए बजाए ले, पाँच परिक्रमा करी, अकेल ही का वसलाह लेके आए होई। सुनो, फल चढ़ा के पाँच परिक्रमा कई का है, और फिर यही राही निकरी आयो। हाँ, हाँ, ठीक है। जाओ, जाओ, अब भाग जाओ तू। हम तुहाँ अपन साड़ी पहिना दिहन है, डबल साड़ी पहिन के घर से चली रहन, और फल फरूट मंदिर में चढ़ाई दिहन, पैकरमा करत के पिछवारे मिल गए हो दोनों जने। हम जानी था हमार मर्द भोला भाला है, इनका कोनो गलती नाई है, तू ही इनके पागलपंथी के झांसा में आई गयू। वहीं बाहरे दुइ सिरवार हैं, अब घूंघट काढ़े चुपाई मारे चली जाए, छुच्छे थरिया देखिहैं तो वह कुछ कहिहैं नाहीं, लेकिन बोले वाला ना जाए तू। अब तहार संती हम अपने मर्दे के साथे ही पिछवारे खड़ी रहब। जानत हू ना, हम छुए छिरके तक नाहीं है, अब कौनो गलती ना है हमार। चलो अच्छा, कौनो बात नहीं, तुहा का कहित है, अब खाली हमरे साथे खड़ा होइके ही रात बिताओ। हम जान गए रहन तू करियरे कहूँ बाज गहो, हेरत हेरत तुहा तो पाएन यहाँ, और डबल साड़ी घर से पहिन के चली रहन कि पता नहीं का दिमाग कहाँ लगावे पड़े। जब कुल वरियरी भएन तो ये मंदिर रहि गए, तब गएन घर से दौड़ के उहे केरवा से बा जौन कुल मंगाए रहन परसों नरसों, उहे कुल उठा के लाए थरिया में गएन अंदर चढ़ाए दिहन, कहन परिक्रमा करब। परिक्रमा करे के बहाना छुच्छा थरिया दीत है, बलई के जइहैं, अब कुछ जो मुँह से बोलिहैं नाहीं, सीधा अपने राही चली जइहैं, तो उन्हन सकौ नाहीं करिहैं, जनिहैं उहे मेहररुआ हो चढ़ाइस बजाइस। ए, तू ऐसा करो जैसा हमरे कहत ही। हाँ, हाँ, हम वैसे करब। ई तो कहा तहार इतनी समझदार मेहरारू ही कि हमरे ऊपर कौनो शक्का नाहीं की। बहुत नीक मेहरारू पा हो, इतनी समझदार संसार मा नाहीं कहूँ ही। अच्छा, अब निकल जाओ जल्दी। हाँ, हाँ, दीदी, जाइत है। हे सिरवार, हे पहरूदार, अरे हो देखो हो, अरे मुखिया जी पंडित जी का लइका आवत है, कहाँ पाई गए हो? हाँ हो, वही बाबू मुखिया के दिमाग हो लगाए हुई है कुछ, हमरे लोग आपन पहरा दियो का करे का। अरे तो मर्दे ही वरिया आवत हाँ। अरे तो वह तो कहित है, हमरे लोग आपन पहरा दियो। बुलाओ जे हो मंदिर के पीछे, अगर मंदिर के पीछे से कौनो दूसर लड़की औरत वह लड़का के साथ मिलत ही, तो पंडित जी का बलि दे दियब हम। और आज अगर हमार लड़की मिल गए, तो अपने लड़की का जिंदे आग मा जलाए दियब। अब तो अगर मुखिया जी का बिटिया ना ठहरल, तो हमार बलि दे उठी। अब तो जतो इनके बिटिया मिल जाए, तो हमार बलि दे दी है। समय आएगा है मंदिर के पीछे जौन दुई जोड़ा छिपा है, दुई दिन से वह बाहर निकला है। अरे मुखिया जी, ये तो आपका लड़किया। सुनो, हम बताइत है, यह हमरे दुई जोड़ा रहन, जौन आज बीते दुई रात से यही मंदिर के पीछे झाड़ी में छिपी है। सुने रहन कि आपका फरमान रहा कि अगर मंदिर से भागते हुए मिले तो जान से मार दिया जाइहैं, यही लिए हम हमार पति वहीं छिपा रह गए, हमार मरद हुआ। का हो पंडित, कहो, तू तो हमरे बिटिया पे शक करे रहो हो। ठीक है, तोहरे दोनों परानी हंसी खुशी अपने घर जाओ और दुई रात पिछवारे झाली में बितावे के लिए माफी चाहित है। और अब पंडित जी का जौन हश्र होई, हमें न छोड़ब नाई। अरे मुखिया जी, हम आपकी बिटियावा का जात देखे रहनी बेटा नोक सथवा। अच्छा, अब चुप्पे रहो, अब खाली तू आपन घंटा और मिनट गिनो, कितना टाइम तक तू जिंदा हो। चलो भाग चलो। तो मुखिया जी, हमरे दोनों जने जात है। हाँ, हाँ, जाओ। आओ हो। जानत हो सिरवारे पहरूदारे, आज अगर हमार लड़की मिल जाती वो लड़का के साथे, तब तो हम अपने लड़की का जिंदा जलाए दीत और पंडित जी बच जाता, लड़की हमार मर जाती। लेकिन अब हमार लड़की निर्दोष ही और लड़की हमार वह लड़के के साथे मिलल ही नहीं, तो अब पंडित जी का उल्टी गिनती शुरू है। अरे बाबा गो। ए, सुने हो है? अरे सुने में आया है कि मुखिया जी ढिढोरा पिटवाइन है कि बिहान आगी के कुंड में अपने लड़की के झोंक दिहैं। जानत हो, पंडित जी जब अपने आँख से तुहा वह लड़की का जात देखे रहे, तो दौरा रहे जब पहरूदरवा सिरवरवन के लगा, तो उन्हन दोनों सही सही देखे रहिन तोहरे सथवा जात। तब दोनों बाद मा मुखिया से कहिन कि नाई मुखिया जी, लड़किया आपे रही वह लड़को के सथवा। तब मुखिया जी कहिन कि देखो, मौके वारदात पे वह लड़का के साथे ओकर पत्नी पकड़ी गए, तो विश्वास हमें नाई है, लेकिन जब तोहरे लोग यस कहत हो कि वह लड़का के साथ हमरे लड़की का देखे रहो जात, तो हमरे लड़की का अग्नि परीक्षा देवे परी। तो वह आगी के कुंड में अपने लड़की के झोंकिहैं, और जो अगर वो लड़की तहार स्पर्श नाई करे हुई, तुम्हें हथो से नाई छुए हुई, ठीक है, तो बची जाई। लेकिन तो हथवा तो हम वह लड़किया के पकड़ के मंदिर और पिछोरवा तक ले गए हन, तो स्पर्श तो कर ले रहन, छुए तो रह ले रहन। हाँ, तब तो मुखिया के बिटिया बचिहैं नाई। जब तू उन्हें हाथे से छुई चुका रहे हो, उनका स्पर्श कर चुका रहे हो, और एक मर्द से वह छुई उठी ही, तो पक्का है मुखिया के बिटिया बेचारी जर के मर जाई। तो वैसन करो ना, वही दुद्धी और चूना घोरे है, जाओ वही से आपन बरवा लियो रंग, और अँखिया में लगा लो चश्मा, और पहन लियो धोती, और का बोला, बनियाइन ऐसे कुछ, और बनाए लो बूढ़े के रूप, और चला चलो, और वह लड़की का जैसे आगी मा जारे का फरमान करे मुखिया जी, तैसे ही गलती से जाए वह लड़की कैसे पकड़ लियो हाथ से, तो जानो बस स्पर्श हो जाए, छुई उठी तुमसे फिर से। तो जब वो तुमसे फिर से छुई उठी, तो देखो आगे होई का। ओ, पंडित का कहत कि पकड़िया है, बालय कत्ती। अरे तू जाओ पहले भेसवा बदल के आओ, जैसे जैसे कहना, तब आगे देखो होत का है। पंडितो बचिहैं ना, घबराओ ना तू। ठीक है, तो हम जात है, उतना है 2 मिनट में। हाँ, पगड़ी वगड़ी बांध लियो सुतारे, चश्मा भुलायो ना, बरवा रंग लियो, एकदम बूढ़े के रूप बना के आओ। हाँ, हाँ। अब बाऊ का करी, चली तो वहीं कहूँ लुका, और लुकाई के अन्हे भी जबकि मुखिया बिटिया खात हालिस पकड़ ले। देखो, भौंहिया रंग भुलाई गया। अरे कौनो बात नहीं है, भले भौंहिया रंग भुलाई गयो, लेकिन 1 मिनट में अगर केहू चिन्हा चाहे तो चिन्ह नहीं पाई तुम्हें। अब झट से भाग के चलो, नहीं देर हो जाई, तब तक बिटिया जरी के मर जाई। पंडित जी, एक चीज जान लो, अगर बिटिया हमार जरी के भस्म हो गए, तब तो हम जान लियब कि हाँ, तहार बात सत्य रहा। और अगर हमार बिटिया जरी के ना मरल, तो यह अग्निदाह मा तुहे कूदे परी। अब हम का बताई, हमार तो मौत निश्चित है, काहे से कि वह लड़का के साथ हाथ पकड़ के लड़की गए रही। अब तो हमें केउ नहीं बचा सकत है। पिताजी, हम मरे से पहले सोचित है अपने हाथ से थोड़ा बहुत कुछ दान पुण्य कइ दी, तो इनके लोग का कुछ पर प्रसाद खवाए दिला। ठीक है, ठीक है, खवाए दियो। अरे बाप रे बाप, आगे, आगे, आगे धकाए हैं वो। अरे हो देखो कस जोर जोर लवरिया आवत बा। अरे अब खड़े हुए काम नाहीं चली, दौड़ जा, दौड़ जा, दौड़ जा, मुखिया बिटिया छुई दियो हाथ तो। वह देखो मनो कोनो प्रसाद वरसाद बांटत ही, कह दो ला बच्चा हमहू दियो, बस हाथों छुई दियो। हे हाँ, सही कहत हो, अच्छा जाइत है। का बताई बौरहा अगुआ हमें मिला रहे, कौन कौन रचना रचि डारे, कहाँ कहाँ हमें दिमाग लगावे पड़ा, इतनी होशियार ना होए तो कैसे का होत। अरे बपई, अब तो मुखिया के बिटिया बचा, पंडित बचा, लाओ यहीं से देखी छुई पइहें कि नाहीं है। अरे रे रे रे, सबका प्रसाद बांटू, हमहू खवाओ। लाओ लाओ, पूरा बर्तन में दे दियो। रुको मुखिया जी, गांव के भूतपूर्व सरपंच होए के कुछ जिम्मेदारी हमरो बनत है। अब तहार लड़की अग्निदाह मा नाय कूद सकत ही, काहे से कि ओकर स्पर्श अभी नहीं है, तुरंत सबके आंख के सामने पर पुरुष से होइगा। देखो ये प्रसाद लेवे आए, हाथे से छुई दीन। अब अगर तहार लड़की अग्निदाह मा प्रवेश करी, कूदी, तो जुरते मरी जाई, काहे से कि अब यह तोहरे लड़की का शरीर एक आदमी इंसान अभी नहीं है, सबके सामने छुईस। तब तो ये हमरे लड़की का छुई के प्रसाद मांग लीन, और लड़की हमार छुई उठिस एक पर पुरुष से, दूसरे आदमी से स्पर्श होई गए, और लड़की अगर अग्निदाह मा प्रवेश करी तो हमार लड़की जर के मर जाई, तो सच्चाई तो सामने आई नहीं पाई। तो जब सच्चाई सामने नहीं आए पाई, तो पंडित जी का काहे दोषी जानो कि वो अग्निदाह मा कूदा। अब लड़की तहार वैसे जर के मर जाई, दूसर के छुई दीस, और अगर लड़की बच जाती तो पंडित जी दाह मा कूदता। तो कुल मिलाए जुलाए के पुरान सरपंच होए के नाते हमरो कुछ बात मानो। अब यहमा ना लड़की का अग्निदाह मा कुदाओ ना पंडित जी का। हाँ, हमरो तरफ से यह कहना है कि ना तो अब अग्निदाह मा लड़की प्रवेश करी ना पंडित जी, काहे से सच्चाई सामने अब आए ना पाई, लड़की छुई उठी ही। जा बजाए पंडित जी का भी जान बचाओ बिटियो का। हमें चीन्हत हो, हम ही बचाए ना। बचायो ना या बौराहे बम्मड़ बैल, तोहरे ही चलती इतना बड़ा कांड भय।